ए, सुनत यहाँ? का? धनवा लगावे का मनवा गिन के आवा ही। ठीक है, एक मनई कम कइ दे, धनवा लगावे हमहू चलब। अरे, कांई कहाँ भगवान आज पूरब से पश्चिम निकली गए हैं। तोरे मामा रसनवा पहुँचाई गए न? ऐसे तो मामा जान सर गए, कहा था हम पहले करा तो खा। अबे साले। अपने मामा के जा कह आवा, तो खाए पी के आराम से धान बैठाओ। जल्दी गाड़ू नहीं के, जब हमका करेंगे तो अपने घर में न करबे। इहे कहा था एक मनई कम कइले, चला हम चलती धान लगावे। अबे साले। चला ठीक है महारानी, चला। चला। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। आयु औकात मा, तोका अपने मामा के ऊपर बहुत घमंड रहन है। अब वहीं खेत ख्याल आवत होका। ठीक है, तू पानी लेके आ, हम खेते चलता ही। ठीक है। रंगदारी के बात न करा, सदरो बाटे हाला, राइफल से खूंटा ठोकाला। जौन कंटा आप खींच के माला भाई, 15 मिनट चले का दिहाड़ी करे और नौटंकी रहा, रंगदारी सॉन्ग गावता है। अबे साले। अरे आप तो सुख कैली यार भाई, दिहाड़ी करे ना चले का, ठीक है? और रंगदार किया हमारे यहाँ खाना जात है, बोला ना करा फर्जी। तो हो, ये रंगदारिन करबे कि कतौ कुछ कामो करबे? का बताई यार दादा, कहूँ कुछ कामे ना मिलता है तो बैठा ही। ऐसा है सुना, रबिवा के धान लागे का है अबे, और चल के बेरन उतरवा दिया, 500-500 रुपया कमा लेत जा। अबे हम साले। सस्ता मजदूर नहीं ठीक है, हमका 600 रुपया चाहिए, महंगा मजदूर है। अब 500 रुपया में तो मेहरारू की साड़ी नहीं मिलती है। अरे तो ये तबे बैठ के अमरूद खाता हुआ का तोका अनार मिले? 500-500 रुपया मिले, अगर करे के होए तो बतावा, नहीं तो बैठा रहबे ऐठिया। चला ठीक है, भाग काका, चल कुछ भी मिले। हाँ तो ठीक है, जौन आटे हम बतौबे, चला आया बेरन उचारे का है। ठीक है। ए दादा, चला मेहरारू फेशियल करा का होता है, ठीक है? अरे चाहे जौन करावा जाए यार, तू हम जात ही वहीं आया। बिरहिन के बहुत कलेश। ए बुढ़ऊ, तू हमार बेरनिया काहे उचार लेत है? ई का बा भैया? तू के हू? ई हमार खेत आटे। अबे साले। तो आ खेत आत, हम बेरन उचारे के हमका बोलाए रहेन तो आए रहे हम। अरे इनका काहे मारतिया? इनका हम बेरन उचारे खातिर बोलाए बाटे, बिना मतलब के मारत बाटू। इनका खेत लाए रहे तो बेरनिया उचारे के ताई, और मनई कहाँ गए? और मनवा आवत आ सब गहा के तो अंते। अबे साले। अरे बताए ना इनका। अबे साले। ई गाड़ू हमको बताए ना। अबे साले। काका, का भागत आ यार? काका, काका।